अरे परधराइन, तनी एक कप फर्स्ट क्लास चाय बनाओ, तनी दिमाग हमार ठंडा होए। हाँ। बतावा ले, अभी एका हम कॉलोनी बनवावत ही, जाना हम अकेले रहब, फोन करी त फोन न उठइहैं। अब लागत आज कबो अउबे न करिहैं। आया रह ले, दिखा दे मजा हम तोका। हाँ, हम डह डह बजर बजर के एका हम सब सही करी और आए के बरे अउबे, आया ले हा, अब तोका हम दिखा दे। चल तो एका सब रेता उता बटोर के एठी मनई कइ दे, बढ़िया से धइ दे, जौने से परेशानी न हो। तारे मारे हम आज जानन इच्छा कइ देहे हैं। बस भैया, बस, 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 यहीं रोक दे भाई। यहाँ से थोड़ी दूर है गया है भैया। अब घर वैसे जा न पाए गाड़िया। दे इनके भाड़ा दे, चली। बैगिया उतार ले। उतार लेते हैं। दे इनके भाड़ा, निकला जाए फट से। ठीक है ना? लेकिन एक बात है। हाँ। अब की जान ल प्रधान जोन अपने हियाँ भा हैं, हाँ, हाँ। जान ल कि एक नंबर विकास करे हैं। हाँ, वो तो देखात है, कितना अच्छा देखा रास्ता वास्ता बन गया है ना। और जोन पिछले दाँव चोरही प्रधान रहेन हैं, वो तो मारे रहेन कुल लिपटे रहे। हाँ, वो सही ना रहे। वो चार ठे नौकर अपने घरे लगा रहेन हैं, अपने दुआरे खड़न जब इछवा अपने देन। तो बनाए हैं। हाँ, लेकिन एक चीज देखा, तुम्हारी हरियाली कुछ नजारे दिखाता है, जब घर है तो एकदम साले के यहाँ कुल खंखड़ाई रहा। अरे, तोहार दिमाग खराब है का? का जेठ बैसाख में हरियाली दिखाए? वो तो कुल एकदम खेती खाली होइ गए रहत ना, सब कट पीट गए रहत है। हाँ, तो ई वैसे बात खड़हर देखाबो तो करत है। और सड़क पूरा तो दुआरे तक बनी है, इतना जान थोड़ी टमटम साला रोकवा देउंगा, जो ना तो चौराहे पे। हाँ, इतनी दूरी बैग लादे चला, तोहरे पिठिया मजबूत है, हमका का करे का है? पैसा पूरा ले लेहन। अब पैसा लेबे करिहे, जेका लेके है। चला, चला, ठीक है, चली चले जा, करबे तनी करे। दूर है ये है। तावा लेहन भगवानो, बदरी बूनी करे हैं, सब मारे हैं, नरक मचाए दे हैं, तनी पियरा कटाई के ले आए ही। अब एका हम सब धरी। बाबू पा लागी। बाबू नमस्ते। राजा, राजा, हम अघाई गए, गोड़ जिन धरा। हम अघाई गए तोहसे दोनों जने से। का भा बाबू? का भा बाबू, फोन कीन, फोन उठाया है? हम जानी ना पाए जब फोन किया तो। जब से इनके साथे बियाह होई कि तुम ना जान पउबे कुछ, हमहू भुलाई जाबे। बाबू, इस तरह काहे कहता का? हम इनका मना करे ही जिन बतला का बा? अरे मना तो नाहीं कहे यार, लेकिन जब इनके अकिल बा एको पैसा के। अरे तब ड्यूटी पर रहत है, हम 12-12 घंटा ड्यूटी तो करत। जाओ हम ड्यूटी करा जाए, 12 घंटा करा चाहे 14 घंटा करा। और भले यहाँ बाबू, हाँ, गुस्सा हाँ। जिन। भले होई कि हम अनभल होई कि हम मरत होई कि जियत होई, तो उसकी कौनो मतलब नहीं। काहे उल्टा सीधा बोलत है? हाँ, उल्टा सीधा बोलत है। एक काम करा बाबू, कहा के पड़ी गरम। हाँ, आवा चला घरे, भाई ठंडे दिमाग से हुई तो बोले, हे बदला। ठीक है, चला। कहाँ जाता है? बनवाए है, एक जौन दौड़ा जाता है, वहाँ हला जाता है। तो बाबू अपने घर में जाब का, दूसरे के में जाब का? कतौ बनवाए है, जब कॉलोनी पाए है, बनवे लागे है, फोन करते ही फोन ना उठावता है, हम अकेले परेशान होके बनवाए, तब तोहका हम रहा देबे। तो कहाँ रही फिर दूसरे के में जा? जहाँ जहाँ मन कहे वहीं रहा जाए, हमसे ऐसी मतलब नहीं है। बाबू, जौना कॉलोनिया प्रधान दे हैं, तू इनका अकेले रहे बरे दे। प्रधान दे हैं, जाओ नहीं प्रधान के लगे, जौन कहिए तू अपन करा जाए। हम प्रधान से का, अरे प्रधान कॉलोनी दे हैं तो हमका खरीद ले यहाँ प्रधान। अच्छा, ये बताओ बाबू, हाँ। का हमरे दुई जने के अलावा तोहरे दूसर के वहाँ रहवाई? होय कि ना होय, जब तक जियब तब तक हम हलै न देब, अब बता देते हैं तोका साफ। हाँ, भाई, लाद के मुड़वा पे लाई ना जाबे यार। अरे लई जाब कि ना लई जाब, तोसे का मतलब है? हम सोचत रहे कि आई जाते हैं, बच्चे आड़ होई जात, हमहू कुछ काम बूत देख लेतन, इनके फोने निपोरा बंद के रहा। तोका कहे है जो ना बाबू कॉलोनी पाए हैं, पैसवा भेज दे, कुछ मिला के बनवा ले यहाँ कायदे कर। अगर बनवा, पैसवा भेज देतन, फोनवा उठाए होतन, तो यह एक कॉलोनिया कमरवा ना बनत, वही में जीना बनवाए देत, किचन बनवाए देत, सब काम कर देत। चला रहा दे, कोनो चला बात नहीं, रहा चला दे। कोनो चीज के कुछ काम जरूर। ठीक, ठीक। जा। चला सोचब, आवा। का हो? हाँ। का अब ऐसन होए का, हम सरियम में तो ना सोए पाओ। अरे तब जौन बनाए बाटू वही में तो रहबो, वो अपने में ना रह दिए, का करबो? देखा था यहाँ छेड़ी ओड़ी बान्हत है, मच्छरदानी उच्छरदानी लगाए हैं, जैसे जनाता है सरिया ओरिया कौनो हमरे में नींद ऊद आए ना। अरे तो ना रहे, तब सरिये बनाए रहे ना भाई, तब सर सफाई के रहब भाई, जहाँ बनाई वहीं तो रहबे। इनके इतना घमंड होइ गया है कॉलोनी, पूछा जिन, अजान था तो सारी कमी तोहार है। हमार कमी कुछ ना है। हाँ, तहार कमी है ये है, जब तोका कहे कि जौना फार्म हमरे नाम से डाला कॉलोनी के, तू अपने बाप के नाम से डाल दिहा। घरे में बुजुर्ग रहत हैं तो पहली कॉलोनी बुजुर्ग के नाम से आवत है, ना एक बेटवा पतोहू का आई जाए तुरंत है। हमरे नाम से आई जाते, इस तरह के बापा महतारी न होइए, जिस तरह तहार बाटन रहे ना देता, ले रहा फिर। हम तो कहते ही ना, हमार गलती है ना, तो बापे महतारी के, एमन सारी कमी है भोकई प्रधान के। हम कहत ही प्रधान के में कौन गलती है? प्रधान कॉलोनी दे देहन, उनके जिम्मेदारी खत्म। का भाई प्रधान तोरे घरे कुआं अइहें झगड़ा सुलझावे? अरे तो हमहू सब तो रास्ता दइहें कि ना होए, कतो रास्ता पकड़इहें कि ना, कहाँ जाबे? हाँ, एका कहा प्रधान से चला बतावा जाए कि रहे ना देता, ऊपरे ना देता भाई, कि तो कॉलोनी हमका दे, कि तो जौन आटे इनका आवे समझावे। बस दो में से काम करें, वो तो देख पड़बे के उनके भाई प्रधान बा। मतलब थोड़ी है घरे में कि परिवार है तो जेकरे नाम से है उहे रहे, ओकरे अलावा केहू ना रहे। इस तरह तो हम कतौ ना देखे ही, जिस तरह ये बाटेन। एक काम करे, चला, तू वहू मेहरारू जात। हाँ। और तोहार ज्यादा सुनवाई हो, यही लागे चला प्रधान की। हाँ, चला भाई, ये जानता है, हम नाहीं तो मान ले, अब दिन तो बीत जाता, लेकिन रात ना बीते। रात ना बीते, अब समय है, अब चली, जानता है। चला। हाँ, चला प्रधान की, हम चलब जरूर। चला। प्रधानी का मिला है, रात दिन साला भ्रमण करत करत गाँव के हालत खराब हो जाए। अरे प्रधान, तनी एक कप फर्स्ट क्लास चाय बनाओ, तनी दिमाग हमार ठंडा होए। हाँ। अरे भैया, हम तोसे चाय मांगत है एक गिलास, अ तू मांगत ये बर्तन बहुत ये धोवे के नहीं यहाँ। बियाह का लइके आए तोहका, इतना इज्जत हमारे गाँव में होत है। भोकई प्रधान है। प्रधान जी नमस्ते। अरे भोकई प्रधाने बैठा है, आत्मा नहीं बैठा है। प्रधान जी आप कैसे बोलत हैं? अरे प्रधान जीत ले है ना, तब ऐसे बोलबे के। आए तो का प्रधान जी, जौन आटा जौन मन कहे हुए। का दे प्रधान? हाँ, कहा, कहा, कहा भैया। हमका एक न्याय दिलावा भाई। एक ही न्याय ना कह दे, हमका न्याय देवावा। हाँ, गए। कहाँ चलउबे, कौने समुंदर में? अरे यार, पानी। नाव नाय। न्याय। अच्छा, न्याय, हम सोचे नाव। वैसे बोलते हैं, जानते हैं मालकिन। तू बोलत रहा दे, हम बोलत रहे। के के बेटवा है हो तू? जोखन के। जोखन, अच्छा। प्रधान जी। हाँ, हाँ, बताओ। हम सब जौन आटे ससुर के नाव तो बताए न बुढ़ऊ के। हाँ, हाँ। और नहीं बेटवा पतोह वही। हाँ, कहा, कहा। तो कॉलोनिया आप देवाए रहेन है। हाँ, हाँ, कहा। हाँ, और ओकरे बाद हम सब परदेस में रहे, नहीं बनवावे पहुँच पाए, नहीं रहे हैं, तो एकर मतलब थोड़ी आ कि घर में हिले न देइहे, रहे न देइहे। अरे भैया, हमार काम आ कॉलोनी देब, अब चाहे रहाई दे या ना रहाई दे, प्रधान के का मैटर है एमन? एमे मैटर है आपके, कॉलोनी देत हाँ, जेकरे नाम से है का उहे रहे, परिवार में जितना मेंबर होत हैं सबके रहे को में फर्ज है। एके मतलब थोड़ी एक मालिक मुख्तियार के नाम से कॉलोनी आई जाए तो उहे मालिक मुख्तियार अंदर रहे। नहीं, नहीं, मेंबर से नहीं मतलब है। ई का समस्या दिसंबर में सॉल्व होई, ठंडी के सीजन में। नवंबर नहीं कहत ही। हाँ। मेंबर, मालिक, मुख्तियार। अच्छा, सदस्य, मेंबर। हाँ, हाँ। यस तरह बोला भैया तू तो। तो हम सबे घर में रहा बहुत कि नाय? रहा भैया, रहा। अरे तो जब बुढ़ऊ रहाई दे, तब हिलाई दे, तब ना हिलाई ना दे घरे में। बताओ, टूटही टबेड़ में ही यहाँ एकदम वही में जौन आटा सरिये ऐसा है, ओमे कैसे रहब हम सब? अरे भैया, तू सब दिन परदेस करत हा सब जने, बाप अहिन अकेल रहत हा, मान ल्या, ठीक है, गुस्सा न लागे, शिकायत करे रहेन ओए हमरे लगे कि अच्छा। भैया हो कॉलोनी देत हा प्रधान, लेकिन हमार जौन पतवा हा, बेटवा हा, इनसे पैसा मांगत है, ये एक नवा रुपया देत नहीं है, रहा के नहीं कहे। बात सही है, गलत है? सही है प्रधान। लेकिन उस समय हमारे प्रेग्नेंट रहा यार, जानता है? और ओहमा दी कहाँ से, पहले बतावा। का? फिर से कहा था? अरे प्रेग्नेंट। अरे पेमेंट बोलत है यार, तू सबे कहाँ पढ़े है यार? हिसाब पाती पाए ना रहे तो कहाँ से भेज दें? महीना पे तनख्वाह होत है। हाँ, हाँ। प्रधान, तो कहाँ से भेज दें, बतावा? तू ही बतावा, करी कैसे? अब तोहरा तत्काल में अगर जरूरत यह है तो कहाँ से मिल जाए? कहे महीना दो महीना रुका, तनखैया होए द्या, फिर बनवावा घरा का, कॉलोनिया का तो भाग जाए का? हम कहते प्रधान, आप तो ये इतनी बनती है। बनती ना है, बिनती। हाँ भाई, बिनती है, चल के समझा दे हमरे बाबू का, कम से कम दो चार छह दिन रहा दे, ओकरे बाद हम ठिकाने लागब। अब पहले एक चीज तोका और सलाह देबे। हाँ। इनका पहले दुल्हन तू एक आध साल पढ़ाई द्या, ठीक है, हमरे कहे थोड़ा बोले सीख ले। ए प्रधान जी, अब पढ़ावे लिखावे के जरूरत नाहीं ना हमका, ठीक है? हमका कमा के खवावत है, उहे उतना बहुत है। तो चला, ठीक है, समस्या ना दे, हमका रहे ठेकान देवावा। और ना तो फिर ठीक होए ना, ना हमका कॉलोनी द्या। चलो समझा दे, नहीं कॉलोनी ना मिले, कॉलोनी वाला फार्म अब बेकार होइ गया, अब सब खतम है समस्या। एक साल है, थोड़ा हम कमाए ले देब, कई 5 लाख रुपया खर्चा करे पैसा प्रधानी में, ऐसे नहीं बनाई प्रधान। हम जानते हैं, ठीक है? रुपया खर्चा करे है, तो का जौन आटे अपने के बनवत हा प्रधान, हमहू के देत, हमहू जानी ने। अरे बे, दिन है, ले चला समझा दे, रहा दे घर में, रहा न पाऊ, सारा दिन नहीं के बिता दे, तो नहीं के ना बीते। अरे हमरे खिया रहिल है यार, एक दिन के बाद ये भुसौला खाली है सारे। प्रधान। अरे प्रधान, प्रधान ये बोलावा, आपका भुसौला में राख ना, तू अपने घर राख। भुसौला में राख, चला। तोरे भुसौला से नीक हमरे मरनी बा। चला। चला, आवत ही ना है प्रधान जी, तुरंत साथे चला। चला, चला, चला। हमका न्याय चाहिए। हाँ, न्याय चाहिए। हाँ, आवा। अरे प्रधान, अब की आओ तनी फर्स्ट क्लास चाय बनाओ, डंडा से नहीं मारत तोहका। का गदेला गिराए देथिन हमारे क्या बात है? बांधत रहे थे। जोखन। प्रधान, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। अरे कहा तो अब हमरे प्रधानी भैया ये सुने को हो। का भा, कोनो बात भे का? यही बरे प्रधान बनाया हमका। कहा बेटवा पतवा का कहत हैं, हमरे लगे शिकायत लेके आके बेइज्जती हमार होए मन ना भाई। देखा बेटवा पतो ही यहाँ प्रधान अपने मन के। अच्छा। हाँ, हमसे कोनो मतलब है ना है। और इनका जब फोन करी तो हमारा फोन उठावे, और जब से बियाह भय अपने मन खोई गया। भैया जोखन, बात तोहरो सही है अपने जगह, और इनहू के बात अपने जगह सही है। हाँ। मान ला परदेस से आवा, हाँ। हाँ। दो चार दस दिन रहाई दे कहत ही, बेटवा है न, हम कहती तोहरे है नी। अरे का हम कहत ही दूसरे का है, लेकिन जब हमरो कुछ देखभाल करिहें तब तो अकेले हम हियाँ परेशान, कॉलोनी बने लाग तो फोन कीन, और उबे नहीं बहन। हम कहती करिहें, करिहें, बेटवा तो है, करिहें, चार दिन बाद नहीं करिहें, गाँव केहू पूछे ना तोहका। ये करें चाहे जिन करें, हम इनका अपने घरे में न रहा देब। देख ले, सुन ले, सुना प्रधान। तो का प्रधान जान ले। कॉलोनिया दे या नहीं बरे का? अगर न रहा दे, हमका कॉलोनी दे, बस हम कुछ जाने ना है। यार, कॉलोनिया भाई एक दाई भरा जात है, समझत है? ओटवा जब मांगे है तोसे, परदेस में रहा, फोन करवाए रहे, का कहा तू, पता है? याद ना हो तोहका? हम कहा कि अउबे ना, एक वोट देहो तो ओकर कदर महत्व समझित हम। असल बात प्रधान, तू विश्वास माना हो, समय जान ले, इतनी तगड़ी ड्यूटी रहे, जान ले, अगर हुआँ चला हो, तुम्हें लोखड़ी की मान ले बात रही है, मान चला तू। लोखड़ी की बात है, इनसे बोले नहीं आवत। मतलब नौकरी की बात रही, मतलब खराब हो जाते हैं। हाँ, तू हुआँ बॉर्डर पर आवे भैया कि हट जाता, फिर पाकिस्तान वाले कब्जा कर देते नहीं होता, हाँ? कश्मीर पर। बात ना समझता प्रधान। बात कायदे करा, कायदे की बात करा। आ तुहू पतवा हो, तनी तरीके से रहा, बाप है, तनी तरीका से बोला करा, ठीक है? समझावा, समझावा। हम कहत है इनका हम कबो गलत बोले ही, पूछ ले, सामने बाटे ना, आप माँ कौन गलती है? अरे भैया, हम कहत है, इन तहार बाप है, चार दिन रही है, तुहिन का रहाई का है? पैसवा मांगे, कुछ अगर देहे होते, तो ऐसा नहीं है तो अगर रहा ना देते, रहा देते ना। मान ला सरकारी पैसा रहन, बेचारे उतना बनाए, नरेगा खटे रहन, जोन लगाए न अपने तरफ से। सब लगाए भाई। लगाए। उतना तुहूँ समझे के चाही बेटवा, समझे के चाही। सही है। प्रधान, चला ठीक है, आप बनवा दे, हम प्लास्टर करवा देब कमाई के, और का? हाँ, प्लास्टर करा देबे, मानब हम। हम करा देखा ना कि प्लास्टर करे के समय भाग जा परदेस, फिर आवा पेंट करावे के समय। इनके मुँहनो बतिया रहत है, अंतहू बतिया रहत है, ये नहीं जानता है तू। ऐसे अब ना हो, जब बतावत है प्रधान जान ले, तोहरे सामने बात करते ही। हाँ। हम भैया, नहीं बात। भैया हो, हमारे कहा माना, देखा, अगर प्रधान ही, हाँ। हमार बेइज्जती ना होई चाहिए गाँव समाज में। ये बरे चुनाव अगले पंचवर्ष में हमका फिर लड़े का है। और भैया तुही सबे देबे, दूसर केहू ना दे। तो एक बात सुना, आराम से काका हो, हाँ। तू इनका रहाई दे, ठीक है? औलाद तोहरे हैं, ठीक है? कह दी बोला था। नहीं। नहीं, बोले वाली बात नहीं है। हाँ। हम देखा भाई, समाज का लई चल भाई, देखा, केहू के पक्ष में न रह भैया। ठीक, ठीक। जैसे है हमरे लिए वैसे तू, ठीक है? ये भलको वोट दे, तू वोटो नहीं दे। आए ले। हम देबे ना भाई, अड़ोसी पड़ोसी सबके साथे लेके रहे। देवाए रहे, मेहनत करे तो दे रहे। आ तू मेहरारू लइके परदेस करता है, अब उल्टा ना बोलवावा हमसे, ठीक है? भाई, एक चीज प्रधान, मैं बात समझा, जितनी घमंड करता है, इनका ये कॉलोनी घमंडो न करे, इनके घमंड हो नहीं, घमंड वाली बात नहीं है भैया, घमंड वाली एक पैसा की बात नहीं है। घमंड के है? अब भैया पैसा मांगे, हाँ देबे ना, घमंड वाली बात नहीं, गुस्सा आटे हो। प्रधान, हम आपसे बताए ना कि जब पेमेंट नाहीं भरई तो कहत हा पैसा भेजा, महीना में तनख्वाह मिलत है, शहर में ड्यूटी करत हा, तो महीना पूरा होए तबे मिले ना। कहे रुक जा दो चार महीना, फिर पेमेंट होइ जाए तो भेज देबे। दो चार महीना रुक जा, सेक्रेटरी लाठी डाए आके जल्दी हमका फोटो करावे के है। ओह, म कहाँ जाई हम? इनका लाठी डार रहत है मनई, औरो मनई यहाँ कॉलोनी पाए रहत है, साल साल लग जात है, ना बन पावत 6-6 महीना। देखा, प्रधान, का चाहत हा तू, हमका बतावा। सरकारी प्रक्रिया तोहरे सबके समझ में ना आए। हाँ। ठीक है, जे करत धरत आ वही के समझ में आए। भैया हो, तू इनका रहाई दा, निपटा, ठीक है? हमार कहा मनबे, अगर भैया प्रधान होए के नाते हम इहे समझबे, सब जने मिल बांट के रहा, ठीक है? और जौन भैया लागा करे, दइ दिया करा, बाप हैं। और तोहार ये बेटवा है ना, समझदारी से रहा। देखा प्रधान, अब तू आया तो हाँ, हम इज्जत करते ही। इनका कह दे कोई अबे जब तक घर न प्लास्टर करइहैं, तब तक वही मड़ही में रहा। देख ले, उल्टा बोलत है। नहीं, उल्टा नहीं बोलता, प्लास्टर करा, तोहरे नाम होए। अरे तो रहाई दे, वही में प्लास्टर रह करवाई दीन जाए। और न रहिए, ईंटा सीटा खरोच जाए, सब खराब न होइ जाए। नहीं, ठीक है, चला रहा, ठीक है, अब हम चलते ही, ठीक है। देख ले, तोरे सामने प्रधान कहा तहाँ रहा और रोके का रहा जा, हाँ। तू जान दा, फोन आवता। ठीक है, हम चलते ही, ठीक है, समय न खराब कर, बहुत थका ही। जा, ठीक है, हम तोहार बात मान लेते ही। हाँ, प्रधान, आई, बनाई रखा तू चाय, बस। चला। ठीक है बाबू, जैसन कहा वैसन करब बस। सुन ले, अब ई आखिरी चांस है, अगर एकरे बाद अंटा बंटा किहा, फिर जान लो तो हियाँ से एकदम जमीने से पत्ता काट देब हम। नहीं, नहीं बाबू, ऐसे जिन करे, अब बता देते। जान ले, छोड़ जाबे नहीं करे। ठीक है, चला फिर, आवा। चला।